अरे भाई, हमार बेटवा नई नई दुलहिन लइके आवे, सब जनी ठाढ़ी का वहा। तनी एक ठैया गौनई ओनई गाउतू। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली है सासु सुहागिन, परछन को निकली है सासु सुहागिन। परछ लिया हो सासु धीरे धीरे, परछ लिया हो सासु धीरे धीरे। अच्छा, अब हमें दुकानी पे जाए का है, सब केहू आपन गौनई बजनई अब बंद करा, लई जाए इनका अंदर, पानी पत्ता करावा जाए कि हम वहीं दुकानी पानी पत्ता कइ लिया भाई। अउ का, अउ का, देवर जी का अब देखा, अबे दुलहिन अउती नहीं है, इनका पंचन का भागो भाग लाग गया है दुकानी पर का। अबे चलिए ना, हाँ कि हाँ, कहीं पानी पत्ता कइ लिए तो फिर जाए। बतावत हैं का जनी कहाँ दुकानी पे कइ ली है। ठीक है बेटवा, तुम पंचे जा दुकानी पे, बड़की और मंझली बहिन पानी पत्ता दुलहिनी कराए अंदर लेवे जाती है, पानी पत्ता करावे। अच्छा, अब दुलहिनी के लइके आवा दो मिला भीतरी। जीजी हो, बड़ी सुंदर देवरानी है ना? हाँ भाई, सुंदर तो हवै है। जीजी, मुला की भले की केतनी सुंदर हुए, हमसे सुंदर नहीं है, हमें इनसे पंचन से ज्यादा सुंदर यही। अरे मझिला, का तुम पंचे इनके आपन जोड़ लगावतू है? कहूँ जोड़ लगावे लायक है? अबे काल के पैदा बिटिया यही, अबे हमार तुम्हार पंचन के इतनी उम्र बीत गया है, अब हमार और इनके जोड़ है कौनो? हाँ जीजी, तुम्हार यहू बात ठीक है। कहाँ हम एक लड़का के, तुम दो लड़का के महतारी, कहाँ अबे काल के पैदा बिटिया यही, सही बात है। अच्छा चला जीजी, लाई चली, ठाढ़ी है बेचारी। चला जीजी, तुम वह कइती पकड़ लिया, हम वह कइती पकड़ लिया। अबे भाई नई नई आई है, अबे इनका का पता कहाँ है कमरा, कहाँ है मोहार। हाँ भाई, पकड़ के तो लाइन जाए के पड़े। अबे नई नवेली तो हवे यहाँ, अबे इनका का पता कहाँ कमरा है, कहाँ मोहार है, कहाँ दुआर है, कहाँ भीतर है। और फिर नई नवेली यहाँ है, चाहे पता हुए तबो पकड़िन के लाई जाए के पड़ी। आप सबका हमार चिंता करे की जरूरत नहीं है, हम चली जावे खुद, भगवान हमें दुइ ठी गोड़ देहे हैं, हम चली जावे। और रही पता वाली बात के, तो अपन पूरे घर में घूम लेवे, जौन हमार कमरा होए, उ तो हमका पता ही चल जाए, हमार सारा सामान हुआँ गा होए। और हमका केहू का पकड़ पकड़ के लई जाए की जरूरत नहीं है, हम कौनो वही तरह की लड़की नहीं है, न्यू मॉडल लड़की यही समझो, हम अपने आप खुद चली जावे। और यार राम रे राम, या तुम का कहत हो नइकी दुलहिन, अउते माने काहे के ताई यह दिना बोलत यह भाई, अम्मा होती तो यही सोचे लड़ाई झगड़ा होइ जाते, भला कहे अम्मा नहीं है। अरे तो इमा कौनो नई बात थोड़ा ना है, अब तो या रोजे होए, का हुआ हम अपन मुँह से रहब ना, चाहे अम्मा रहे चाहे जे रहे, अब हम जौन इतरा रही वही दिना रहबे, केहू के लिए अपना के तो बदल लेबे ना, बोलब चालब वैसे जैसे हम अबे बोलित है, पहले जैसे बोलत है वैसे अबे बोलबे, चाहे अम्मा हुए चाहे बप्पा हुए चाहे जे केहू हुए। अच्छा हम चलित है तो सब केहू आवत जाई अपन। ओ मैं तो चली, मैं तो चली अपने ससुराल की गली। अरे राम रे राम जीजी, देखत यहा, देखत यहा, आए कई दिन भए भैया, आए साल 2 साल होइ गई का जीजी? हम तो कहिन कि यक्कैतिया हम पकड़ ली, यक्कैती तू पकड़ लिया तू आपन, जसक दुलहिन यही वसक लइके भीतरी चले। ये तो देखत यह जीजी छूमंतर होइ गए तनी जल्दी। हाँ, तो नहीं तो उलर के भीतरे चली गए। हम सब हियाँ के हियाँ ठाड़ यही, जवन इतने दिन से आई जाइत है, हम सब हियाँ के हियाँ ठाड़ यही, जवन नई नई आई, वह तो जीजी छूमंतर होइ गए। अरे मोर मंझली, हमहू तो वही बतिया सोचित है कि हमहू तो कहिन कि यक्कैतिया हम पंचे पकड़ ली, यक्कैतिया तुम पकड़ ले तू, और अपन लइके चला जाते भीतरी जैसक दुलहिन यही वसक। और ये तो भैया उलर के कूद के चल दीही। हमका सबका ना देखी कि जीजी लोग यहीं ठाड़ ही हैं। अब हम चली जावे तो का सोचिहैं ये सब केहू। भैया ये तो उलर के पहले पहुँची जाए के देखत है। अच्छा चला जीजी, चाह नाश्ता करवाए दीन जाए। नहीं अब ससुरियो कहे आई से नई नई दुलहिन, दोनों पूछी जाची नहीं। चला चाह नाश्ता करवाए दीन जाए, देखी अपन घर मा तो घुस गई हियाँ से जाए के, मुला की कमरा वमरा पाई कि नहीं पाई, यह कहती वह कहती अबे छुछुआती नहीं है। अरे बहनी छुछुआए ना बा, हमें पता है जब अतनी चंट निथर गए हियाँ से चली गए हमें सबका छोड़ के, तो वह छुछुआए ना बा, पहले जान जाए वह के कमरा कौनी कहती है। जीजी, या बात ठीक है, वह जान तो जाबे करे। कहा पहले ना अंदाजा लगाए होए कि जवन कमरा सबसे नीक होए घरे में, वा कमरा हमरे न होए, नवो होए ना जीजी। देखियो हमें लागत या लई ले ना होए, अगर यह के कमरा यह के परसिंद के, तो जवन कमरा यह के परसिंद के होए, वा कमरा लई जरूर ले। हाँ मम्मी, सब ठीक है, ससुराल में सब ठीक है। अबे तो बाहर से अंदर आइन, अपन कपड़ा उपड़ा बदलिन, अब बैठी यही। अबे यही घर मा हमका चाय नाश्ता केउ नहीं पूछिस जाचिस। यहाँ नई नई दुलहिन आखिर आवत यह, चाय नाश्ता देती, कम से कम इतनी दूर से आवत यह, भूखी प्यासी हुए, हमें लागत है हमका ऑर्डर करे के पड़ी। है बिटिया, अबे ऑर्डर ऑर्डर ना देहे, नहीं तो ससुइया तोहार कहे जानो पतोहिया बड़ी चांटिया है। और ऑर्डर ऑर्डर ना देहे, देवरानी जेठानी जवन हुए उनसे कह दे, यहाँ हमका अपन नीक नीक चीज खाए के हमारी आदत है, हमरे ताई नीक नीक चीज की व्यवस्था फटाक से करें और लाए के दिए, खाए हमारी बिटिया रानी। और जवन है कि जब चाहे जितना जेठान वेठान कहे कौनो टहली का, टहल तो कौनो छोड़े ना बिटिया, कौनो टहली का नीक चाहे ना, नहीं आदत दवाए दी है, तो नहीं तो आदत पड़ जाए उनके सब जनी के, जो तो करे लगबे तो। हम बताए दी था, हाँ बिटिया, कौनो टहली का नीक चाहे ना तीन का भाई। अरे अम्मा, हमें सब पता है, जवन जवन तू बताए है, हम एको टहली छुअब ना, निचाय के बात करत है, चाहे जवन हो जाए, हम एको टहली ना छुई सकित। यही के ताई तो हम अपन जींस टॉप पहिन ले, यही बैठी यही अपने बेटी पे। बिटिया, घर दुआर कसक बना है, तोरे मन के है कि नहीं? अरे मोर अम्मा, मन के तो नहीं है, मुला कि अब करबे का करी। ठीक है, यह जवन है, और सबसे नीक कमरा जवन रहा, वही में अपन बेड वेड हम लगवाए ले यही। अच्छा हे अम्मा, अब धई दे फोन, हमें लागत है कौनो आवत है जानो। अरे मोरे अम्मा, माई रे माई, या नइकी दुलहिन तुम कवन कपड़ा धारण कइ लिहु, पहिन लिहु आए? भला या तुम पंचे का पहिन लिहे यहाँ? अरे बड़ी जिज्जी, का भई, का हुआ, कौनो एमे बेकार लागत है का? हमार कपड़ा अच्छा नहीं लागत है? हम तो यही तरह अपने नैहरे में पहिनत रही, यही तरह ही हूँ पहिन बाई। अरे दादा रे दादा, या बहिन मोर माई देखी, काव कहे तुमका छोटका, काव कहे कि काल्हे अबे चली आवत यहाँ, आजे चली आवत यहाँ। और कवन है कपड़ा तू पहिन लिहा बहिनी? उतार दे तू, धोती वोती पहिन ले तू, ना पहिनत बनते हम पहिनाए दीत, मुला या सब ना पहिनतू तो भले रहते। अच्छा, तो 2 मिनट हियाँ करे का आई है? हमका नाश्ता पानी दिए या नाश्ता पानी जौन लेके आई हुआ दिया सूखा रूखा, हम नाश्ता पानी करी। हमका ज्यादा अकिल ना बताओ, हमका केहू अकिल बताओ या हमें पसंद नहीं है बिल्कुल भी। अरे हमरे माई रे माई, या हम नहीं जानत रहिन बहिनी कि तुमका केहू तनको गुण सहूर ढंग बताए, तुमका पसंद नहीं है। नहीं चाहे जवन करा, हमें कवन बोले के जरूरत है। अब घर में रहबू तो अबहीं माई तुमका देखिहैं तो कि जवन कहे कोई तुमहिन का सुनाइहैं, हमें ना सुनाइहैं बहिनी। सुनिउ फिर तुमहिन पंचे, हमें का करे का है, या हम तो जवन बनाए रहिन, पकौड़ी बनाई, चाह बनाई, यही लिया पकौड़ी खाई लिया, चाह पी लिया। अच्छा तो सबके अपने अपने टहली जा, हमका जवन करे का है हम कई लेबे, हम सबसे मिल लेबे। और जेके नहीं आदत या इतना कपड़ा पहिने के देखे के ना, ओके आदत हम दवा दे बड़े जल्दी। अबहीं देखा या सब का बा रिंद पोए के धरे यहाँ, नूडल्स वगैरह नहीं बनते का यही घर में? अरे मोया माई रे माई, देखा तो हा, कहूँ बताओ फर्श चूल्हा पे नूडल बनी? जान है कि अम्मा जान जाइए तो मारी जाइए अगर नूडल पूडल बनी तो। हियाँ कौनो वही तिना चीज चिपस उपस कल्हा ली तब तो मार बरबरात ही बाहर वाली। नूडल बाहर के लाए के बनाए तो और बरबराई हैं। अच्छा चला चली बहिनी, हम तुम इनके मुँह लागा बेकार है, इनके मुँह लागा समझा अपने आप एक बेवकूफ बनवा। आज तो हमार बड़कई पतोहिया, मंझिलई पतोहिया, जौन है कि पकौड़ी बड़ी टेस्टी बनाए रही ही, खाइन खाए के मन भर गा। बहुत मजा आई आज भाई पकौड़ी खाए के। हमें लागा नई नई दुलहिन आई है, यही के ताई ज्यादा विधि से बनाई से। नमस्ते मम्मी जी। नमस्ते, नमस्ते पतोहिया। का रे, या कवन कपड़ा आई छैलाए हसाई? या कवन कपड़ा तुमका पंचे के या पहिने को कही से बड़की मंझली तुमसे कुछ बताई नहीं? ये सब कपड़ा ससुरे में नहीं पहिना जाते, ससुरे खाली साड़ी पहिना जाते। अरे सासू मम्मी जी, बताई ही, बताई ही, बड़की जीजी बताई, मंझली जीजी बताई ही कि या ना पहिना। हम कहिन कि तुम सब पुराने मॉडल के हा, तू सब ना पहिनबू, हम सब सब कुछ पहिनबे, जींस पहिनबे, फ्रॉक पहिनबे, टॉप पहिनबे, सब कुछ पहिनबे। आजकल सब कुछ चलत, साड़ी नहीं केहू पहिनते, समझो। हम यही पहिनबे, समझो। हमका शॉपिंग करे जाए का है, तो बड़े बेटवा से कहिन हमका शॉपिंग करे जाए का है, कहे हमें दुकान पे जाए का है, छुट्टी नहीं है, तो हम खुद अकेले जाए रही ना, हमका सब पता है। और हम पैसा ले आई, हम चली जाबे शॉपिंग अपन कइके अउबे। तब तक बड़ी जीजी लोगन के कह दिउ बढ़िया कुछ बनाए रही हैं, और इतना चीज ना बनाई हैं। सवेरे हमका चाह पकौड़ी दे दी, हम चाह पकौड़ी कबो खाई नहीं, नूडल्स वगैरह खाई थे, नूडल्स वगैरह बनाए रही हैं। या का मतलब है तोहार? या का मतलब है? यह के मतलब अब तुम पंचे या सब पहिनबू हमरे खिया? आज तक हमरे खिया केहू नहीं पहिनी या सब तुम पहिनबू? और का पहिनबे ना? अब आजकल सब या सब पहिनत ही। हमार जितनी सहेली हैं सब अपने अपने ससुरे में यही सब पहिनत ही, हमहू पहिनबे। अच्छा, हमका ज्यादा देर न लगवावा, समझू कि नहीं? हमका देर होती है, ऐसे हमार सारी सहेली वेट करत हैं हमारे चौराहे पे। हम जाइत है, बड़ी जीजी लोगन से अच्छे चीज बनवाओ, नहीं हम खाब ना। आज पता नहीं कैसे पकौड़ी वकौड़ी बनाई दे दे रही, हम पकौड़ी कबो खाइत नहीं। तई देखत है बड़की, देखत यह का, कौन रूप धारण करे है, हमार नाक कटवाए जानो गाँव में। अबे तक तू सब तो ना कटवाओ, मुला हमें लागत या पतोहिया हमार नाक कटवाए गाँव में। यही दिना के कपड़ा पहिन के जब निसके अबही, तो चार ठैया मनई जवन देखिए फुसुर फुसुर चार ठैया मेहररुआ हमहिन का बतलाइहैं कि जवन यहाँ सूर्पनखा दूसरे के पतोहियन का बहवन कहत रही, बहुत कहत रही, अब अपने पतोहिया का नहीं देख पावत हैं। यही अबही चार ठैया मेहररुआ मनई बतलाइहैं बहिरे। अरे अम्मा, हम का बताई, अब हम तो अंदरवे बहुत समझाइन, या ना पहिनो बच्ची, ना पहिन पावत हुआ धोती तो हमही न पहिनाई दी। मुले या मनबे न भई, कहीं कि हम न्यू मॉडल के लड़की अही, हम नई नई कपड़ा पहिनबे, जवन तू सबके कबो न पहिने हुआबू तो भाई, अब एके आगे कौनो बात ही नहीं है। हम सबे कुछ बोली तो हमका सबका कहती गुण सहूर बतावत यह। तुम्हारी कमी रही आई गई तुहू। अब जवन सुनावे के तुहू पंचे के जल्दी जल्दी सुनावा, हम चली हियाँ से निसकी। हमहू पंचे के कुछ सुनावे के नहीं है, हमहू यही कहा चाहित है कि जैसा कि तुमका सब कुछ करे के मन कहत वैसे हमहू सबका करत ही। अच्छा तुमका भी ना करे वाला केहू ना रही तो हमहू सब वही दिना करबे, समझू? अरे तो करतू नहीं, इतने दिन से आई तो करे की हिम्मत परी ही, तुम्हारे केहू हाथ गोड़ पकड़े है? वही दिना बनी रहा पुराने मॉडल वा, वही तरह करा जवन कहा है सब केहू। अपने मन के कुछ कह ना सकबू जिंदगी भर, हम तो चलिन। अब सब केहू अपन जवन कुछ खाए पिए के बनावे के बनावा फटाक से, ई ना हमसे उम्मीद लगावत जाओ कि हम लौट के ऊपर खाए के बनौबे। मैं चली, मैं चली, मैं तो शॉपिंग करने बाजार को चली। बुढ़च्चा बैठे बैठे आँखी से दियत रही है, कुछ बोले के हिम्मत नहीं पारी। आय, कुछ बोले के हिम्मत नहीं पारी। अबहिन हमका सबका तो हुआ थे तनी के मूड़े पर से धोती अगर बैबे चली जाई तो हट जाते गाँवे में, तो फिर तो जीव खाई दऊ तू हमार सबके, खोपड़ी नोच दऊ तू। अब देखियो पतोहिया का, देखो जींस टॉप चढ़ाए के निकल गए बाजारी, न पूछिस न जाचिस, सबे काल्हे चली आवत है। आज चार ठिया सहेलिन का बोलाए के शॉपिंग करे निकल गए, बोले के हिम्मत तुम्हार पंचे के नहीं परी, खाली हमरे सबके बरे का सब नियम कानून कायदा है, वह के ताई नहीं है। तो तुअर का मतलब है रे, आय तुअर का मतलब है? हम ओका कुछ कही नहीं, कही नहीं तो है इतना, इतना कही नहीं तो है, बस सुनबे नहीं बे हमार। हम नहीं जानी जैसा कि उनका पंचन का आजादी है, वैसा कहे हमहू सबका चाहिए। अब हमारे सबके जवन मन कहे तवन करबै। अबहिन उठे मोंगरा चटकाई लागे, हाँ, ज्यादा बकत ही आए तो कि तो जाएगे जवन खाए पिए का हुए बनावा जाए के। यहाँ तो नहीं तो जीजी, तुम्हारे पंचे बोले के ना वजह से हमहू नहीं बोली तो यही के ताई ये घरवा हमार सबके केहू सुने वाला नहीं आए। नहीं बहिन, हम इनका बुढ़िया का एक दिन रास्ते पर लाए दी, एक दिन मा इनका दिखाए दी जवन हम कह सकी थे। मुला तुमहिन कहा थू कि बोला जिन, बोला जिन। अरे हम तो कहेन कि का बोली, का बोली सास यही। मुला हम नहीं जानी जवन काल के आवत है पाठ पढ़ा के उलर के चले दे, यही दिन शॉपिंग कराई। बुढ़च्चा कुछ कही है ना, दुआरे बैठी रही हैं। ये तनी जून होई गे, अबे यार लवट के आई ना, आई ना लवट के। कि का जानी कौनो कहीं अंदरवा तो नहीं चली गई। यह के कवन भरोसा, यह कहती वह कहती घूमते रहा थे, चाहे जौनी कहीं अंदर चली गए हुए, ना देखेन हुए हम। देखो मम्मी जी, कैसी लग रही हूँ, बताओ मुझको, कैसी लग रही हूँ? आज इसी को खरीद कर लेकर आई हूँ मार्केट से। अरे नानी, हमरे चाहे जैसा का लागा का हुआ, हम जवन बतउबे, हमरे ऊपर विश्वास करबू का करे का, तो तू का अपने मने के है, तो हमरे बताए गैर बताए कवन फायदा है? हमका पता रहा बुढ़च्चा, तुमका पंचन का हमार लावा सूट पसंद ना आए। जानत यह कितने के आए? 5000 रुपया के आए। लेकिन तुमका का पता, कबो खरीदे पहने हुआ यह इतना सूट तो जाना। अच्छा फालतू बात छोड़ा, जौन हम कह के गए रही नहीं बने के ताई, बन गा है कि नहीं बन गा? कुछ अच्छे हम खाबे। अच्छा का हुआ, सरग के तरुआई खाबू, हैं? सरग के तरुआई खाबू? जवन रोज बनत तवन बना हुए, तवन पतोहिए बनाए हुई है। तुम तो उलर के चली गऊ, या नहीं कि तुम्हार पंचन के पहली रसोई रसोई कई दी। घूमे लागी का तुम्हार रसोई हुए, का मुँह दिखाई हुए? मुँह दिखाई रसोई आप अपने कई लिए, हमारे रहा दिए करे, हमें टेंशन लेके जरूरत न करे, हमें मुँह दिखाई और दिखाई के शौक नहीं है। हाँ, हाँ, का शौक रहे, जब चार गाँव में अपन मुँह दिखाई नहीं आई है, तो का मुँह दिखाई के शौक रहे? बड़ी जिज्जी, बड़ी जिज्जी, मंझली जिज्जी, फटाक से जौन कुछ बनाए हुआ नीक नीक हमरे लिए लइके आवा खाई पी। भूख बहुत तेज लागी है, खा के आराम करे, इतनी दूर से आई तो है। अरे दादा, दादा, या बच्ची कहाँ तुम पंचे लहंगा चुनरी पाए गई हुआ है? छैला आए ले यहाँ लहंगा चुनरी। 5000 रुपया के पाए नहीं गए है, या पहले बताओ लग कैसा रहा हमरे ऊपर? अच्छा लागत है कि नहीं लागत है? अच्छा तो बहुते लागत है, वो अलग के बात या तो कसम मिला के अच्छा ना लागे। अरे दादा रे दादा, अबे हम सब इतने दिन से आई जाइत है, 500 रुपया के धोती नहीं पहनी। बहनी तुम तो भाई बड़े कमाल के निस्कियो, 5000 रुपया के लहंगा लेते आयो। अरे दाप राम, अब का हुए यह घर के, तुमहिन पंचे जानो। लिया अच्छा जवन कहे रहू बनाए यही बहनी, दाल भारी पूड़ी बनाए यही, दाल भी इन्हें पूड़ी बनाए इन्हें, हम कहें कि दुल्हन दिया कहे यहाँ नीक नीक बनवे का, लाओ कुछ नीक नीक बनाई दाई, नहीं पता लागे टठिया वठिया उठाए के बहाए दीहैं तो फिर। लिया अम्मा, तुम पंचे खाओ और हमका और टहल है तो ना, हमें समय नहीं है केहू कपड़ा लत्ता देखी के सक लागत है ना, ओके बुराई ना भलाई हमें बतलाए के समय नहीं है। अरे लाओ लाओ रे दुलहिन, भले बनाए दाली भरी पूड़ी, दाल भरी पूड़ी तो हमका बहुते पसंद है। इतने दिन से सोचत रहिन कही कही, मुला एको दिन कहिन ना। चला कम से कम यहाँ के आए से कुछ तो खाए का मिला हमारे मन की। ई कावा बनाए के धरी है, ई कावा बनाए के धरी है, का हम अपने जिंदगी में कबो नहीं खाए हैं, तो सोचत है आज खाए ले। अबे लिया लई जा, तुम ही पंचे खा जाए कि हम इतना चीज नहीं खाई, हमरे ताई चाट चाउमीन फुलका ई सब बनावा करा, समझू? हम ये इतना चीज रोज खाई थी, मम्मी हमारी यही चीज ऑर्डर करत रही रोज, और ना बनाए पावत हो ऑर्डर कर दिया करा। मुला हमरे ताई यहाँ सब ना बनाए के धरा करा, दाली के पूड़ी बनाए, कोनो गंवार यही दाली के पूड़ी खावे। अरे बहिनी, काहे के ताई बहाए दिहु, अतनी मेहनत कई के बनाए रहिन हमहू छोटका रानी, और तुम पंचे बहाए दिहु। अरे ना खातू, ना खातू बहिनी, मुला बहाउतू तो ना लई जाई त बहिनी, और घर मा खवैया है, खाए उठते, और तुम बहाए काहे ताई दिहु? अब चाट चाउमीन भाई ना घर मा कबो बना है ना बनी, और नहीं अम्मा से पूछा तो बनाई दिया वहू चीज। फिर का करी, बहाए ना दी, तू सोचत है का हम खाबे? हम जाई रहे अपने कमरा मा, हम ऑर्डर कर ले, हमें कहीं परेशान होने की जरूरत केहू के नहीं है। हमका पता चल गया है, घर मा हमारे अन्न जल केहू खाते नसीब नहीं है, हमका खुद कमाए के पड़ी, हमका खुद मंगाए खाए के पड़ी। और तुहू सब जनी का अगर नए नियम में बदले को है तो बदल लिया, नहीं यही तीना रहा, जवन जे कहे तवन करा, पुराने मॉडल में ढली रहा। और ना कुछ खाए के शौक रखियो, ना कुछ पहने ओढ़े के शौक रखियो, हम तो जात ही। और नहीं हमका देखे को, हमका देख के बदल जा, समझू? हे अरे हे पतोहिया, या तो ठीक है, तुम जौसा करत करत ही, मुला हमारी बड़की मंझली पतोहिया के ना भड़काई हमारे खिलाफ। हाँ, हम पहले बताए दे रही। हे बूढ़ा, तू तो हमका ज्यादा बतायू ना, समझू कि नहीं? इन्हीं दू मिलक बताऊ, जवन तोहार गुलाम है, हम तोहार गुलाम नहीं है, हम जाइत है कमरा में अपने। अबहिन हम ऑर्डर करी थे, खुदे हमरे लिए सब कुछ आ जात फटाक से। सुन लो बूढ़ा, आज के यही कमी रही, आजो देख लो ना, खानों के अपमान होए गए है के ताई। देख लिया अब जवन जवन करत है, तुमको पंचे तो कुछ बोल ना सकियो। अब हमहू को देखा, अब हमहू तोहार सबके सुनबे ना, हमारो जवन मन कहे तवन बनाउब, तवन खाबे। का जानी कहाँ के इनके रसोइया है, रसोइया में कुछ बनाऊ नहीं देती। हमहू अब वही करबे जवन हमारा मन कहे, हमारो जवन खाए पिए के मन कहे हमहू बनाउबे खाबे। इनके पंचन के हम ना सुनबे, जब वो आई है मंगाए मंगाए खाए रही है, तो का हुआ हम पंचे घर में बना के नहीं खा सकित कि नहीं अम्मा? हे पतोहिया, हम का बताई इनके लीला देख लीना हम। अब तुमका पंचन का हम का कही, ये तो गलत है कि हाँ उनके साथे दूसरी तीना बर्ताव करी, तुम्हारे साथे दूसरी तीना। मुला कि जवन करे ठीक है, करत जाए, तनी गाँव में हमार बुराई ना हुए, बस हम यही चाही थे। और खाए पिए कौनो रुआ छेक नहीं है पहने ओढ़े का, बस खाली वतने करत जाए जौने हमार बुराई ना हुए। और आज से हम घर के नियम बदली है, जवन तहार सबके करे के मन कहे तवन करत खात जा। हे अम्मा, इतनी हम सब समुझदार यही तहार बुराई कौनो मना हुए, वही टहल करबे। हम सब इनकी तीना जींस टॉप पहिन के ना निसरबे, जौन धोती पहिनी थे यही पहिनबे, जौन जिंदगी भर से पहिनत चली आई यही, यही। कि नहीं बहिनी जीजी हरिउ? अब भाई नई नई पतोहिए आवत ही, नया नया नियम लइके आवत ही, घरे में केहू के सुनती नहीं, केहू कुछ बतावे तो अपने गुणगान गावे लागत ही, केहू के अब एको बात सुने का राजी नहीं है बहिनी हरिउ, जवन मैं कहा वही सही आए। यही तिना बहिनी हरिउ हमरे घर में एक जनी आई है, देखते यहाँ जब से आई कौन कौन लीला ढाली हुए सही। अब वह सब अहाँ वह तिना तो का हुआ, हम सब थोड़ो हो जावे वह इनके तिना। जे जैसा के रहे वसके कहा जाए बहिनी हरिउ। और हम सब नीक रहब तो नीके तिना सब कहे और बेकार रहब तो बेकारे कहे। अब वह भाई जौनी तिना निस्कत होइहैं चार ठैया मेहररुए वही तिना बतलातो होइहैं। और हुए सही का करे कहे, इतना समझाएं जो समझ में नहीं आवा तो कौनो बात नहीं है। और हमार अम्मा तो कह दी है तोहरो सब जनी के बड़े नियम बदल गा है, जवन करे के मन कहे तवन करा, मुला हम सबे भाई जौनी तिना ही यही तिना रहबे बहिनी हरिउ। तो फिर बहिनी जीजी हरिउ भाई बताओ जरूर कइके कि वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आवा हुए तो वीडियो को लाइक कर दे जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दे जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।